कि राखी हर साल काहे सावनवा में, ए हो, ए राखी हर साल काहे ये सावनवा में, ओ भैया, ओ भैया, हरदम रखिया बहिन के अपने मनवा में, ओ भैया, हरदम रखिया बहिन के अपने मनवा में। राखी हर साल काहे सावनवा में, ओ भैया, हरदम रखिया अपने बहिन के मनवा में राखी। जल्दी जल्दी तैयार होइ जाई, जौने जाई अपने भैया के हम राखी बान्हि आई जल्दी से। हाँ, और यहूँ तो काम बाटे, अबे हमरो नंद अइहैं, तो जाई हम बान्हि आई राखी अपने भैया के। ई झिनकुआ के पापा रह कहाँ गइन, हाँ? ई रह कहाँ गइन झिनकुआ के पापा? पहले पहले हमर राजा, पहले पहले हमर राजा, पहले पहले हमर राजा, पहले पहले। ये देखो दहिजरू के पूत नहीं तई, आज फिर पी के चला आहिन रखिया के दिना। और देखो आपन मथवा अथवा दहिजरा के पूत नहीं तई पोढ़े बाय। हाँ, फोड़ लिहे बाटे कोढ़िया। जीवन हमार बर्बाद कइ दिहिस, जीवन एसे बियाह कान कौने नक्षत्र में होई गए रहा बियाह। बताओ रखिया के दिना आज पी लिहिस ए दहिजरा के पूत। हम कैसे नैहरवा जाब रे कोढ़िया? ए मोटकी, तनी अपने जबान पे लगाम दे, नहीं तो लई चप्पल लइके, लई जूता लइके तोर थोबड़ा रंग देबे, जान ले। तोर भैवा शादी कइके हमरे मूड़े पे बोझ लाद दिहिस, जौने के नतीजा हम पिए लागेन मोटकी, तोरे नाते पिए लागेन, तोरे नाते पिए लागेन रे मोटकी। अरे दहिजरू के पूत नहीं तई, तू हमरे नसीबिया में लिख गए रहन, हम ही तोरे नसीबिया में हम लिख उठन, तोर नसीबिया बनी गई। हम ना होइत ना ते कहूँ नाले के डिब्बा में पड़ा होतई। ए दहिजरू के पूत नहीं तई, हम कैसे जाई नैहरवा? एको पैसा रखे है ये? ए मोटकी, तोर भैवा केतना दहेज दे दिया रहा रे कि हमरे लगे रही? ते आज तक जौन कमाई खात है, हमारा ही खात है, तोरे बहुत बोली निकरत है। अब्बई काटे लागब त दुरुस्त होइ जाबे, जान ले। ये कोढ़ी नहीं कई काल कौने नक्षत्र में तोसे बियाह होई गए रहा, तोसे बियाह होई गए रहा हमार। अगर हम्मे वो अगुआ मिल जाए ना, तो हम राम जाने उनके थोबड़वा रंग देबे। अगुआ का ई पता रहा कि ते इतना ज्यादा पियत है, दहिजरा के पूत नहीं का, तो काहे हमरे साथे शादी करवाई दी, काहे हमारी जिंदगी बर्बाद करवाई दी? ई जान लियो भाई बहिन, एक ठो आप लोग के हम बात बताई थई। भाई बहिन, आप लोग से एक बात कही चाही थई, नमक रोटी खाए के गुजारा कैले झोपड़ी में अपने बहिन बिटिया के बियाह कइ दे, लेकिन एक ठो पियक्कड़ से ना करे। देखो हमार जिंदगी कैसे नाश होत है, ऐसे नाश हो जाई एकर जिंदगी। अगर राजा रहे तो भिखारी होइ जाइए, जान लियो हमार जिंदगी तहस नहस होइ गई। बताओ ले, तो भाई बहिन वीडियो छोड़ के कहूँ जाओ ना, आगे तक जरूर देखो कि हमरे साथे का का हुआ था, एक ठो पियक्कड़ से बियाह हो के नतीजा। तो भाई बहिन हमरे वीडियो में ऐसे बना रहो। ए दहिजरा के पूत, तोहरे मुँहे लागब गुनाह है। देखी बगलिया चाची के पैसा हुआ तो वहीं से लइके जाई हम, चल जाई ऑटो रिक्शा से चल जाई, राखी बान्हि आई। ए मोटकी, कहूँ ना जाए के बा तोका, कहूँ ना जाओ, कहूँ ना जाए के बा तोका, कहूँ ना जाओ ते, तो ना जाओ, चल हमा बना खियाओ, चल, चल बना खियाओ मैं। ए दहिजरू के पूत, पहिले जाई के जा अपन मुँह फोड़े हो, ओकर दवाई कराओ, हमर ओके ना मार बद्धा लेके मूड़ फाट जाई, तो टोका हो जाई, जान लिहो। दहिजरू के पूत नहीं तई, आही नंबर वाकई, हम अपने भाई के रक्षाबंधन नहीं बांधे जाबई। दहिजरू के पूत हमार रास्ता रोके ना, और नहीं तो जानत हम का कइ लेबई। हाँ, मार तार खपड़ोई फाट जाई। बताओ कैसे पैसा मिली? ई दहिजरू पूत पी के आई गई, जौन पैसा पाए रहा वही मजदूरी किए रहा वही पी लीन। अब हम कैसे जाई अपने नैहरे? जाई देखी दखिनहिया के पैसा हुआ तो मांग ले। ए मोटकी, सुन, सुन, सुन। अरे जानेमन, स्वीटहार्ट, सुन ले, सुन ले, सुन ले। अरे दहिजरू पूत, हम तार दुश्मन होई, दुश्मन, बोलेउ ना हमसे, नहीं तो बिगड़ जाई अब। दहिजरू पूत अगुआ कहूँ मिल जातिन तो उन्हें चप्पलवे लइके मारित, हमार नसीब बोर दिहिन। भाई बहन, अब बीवी क्या चीज है, क्या चीज है? अपने आप को क्या ये बीवी समझती हैं, हैं? क्या ऐसे बीवी से रहना तो रड़ुआ पसंद करेंगे लोग? हाँ, आजकल इतने बीवियों के नखरे होते हैं कि रड़ुआ रह लो लेकिन शादी न करो। हाँ, तो भाई बहन, ये मोटकी गई कहाँ? मैं पीछे पीछे जाऊँ, देखूँ, देखूँ। मटका डार्लिंग, तुम कहीं ना जाओ, तुम आओ मेरे पास बैठो। तो भाई बहन, आप वीडियो में बने रहिए और देखिए कि सुखे तो पी के लुढ़क गए, लेकिन मोटका अपने मायके जाती कैसी है बेचारी, इतने गरीबी में कैसे क्या करती है और कैसे अपने मायके जाएगी वो। तो आप लोग इस वीडियो में बने रहिए। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। ये मोटका देवी का आई गई है, इतने अच्छे मुहूर्त पे मनहूस का निकाह, मनहूसियत पहिला यार, दम देखो मुँह मारे ही। ये दखिनहा, रहा, तनी सौठी रुपया चाहत रहा किराया क, अपने भैया के रक्षाबंधन बांधे जात रहन है, तनी दइ देतू तो बहुत बढ़िया रहत है। एक हफ्ता मजदूरी कइके तहार हम दइ देबै। अइसन है जिज्जी, एक दाईं 50 रुपया लिहे रहू तो 6 महीना झलाए रहू, एक नाते एक्को रुपया हम दे नाई पाइब। हाँ, हरदम जब देखो मुँह उठाए पहुँच जाबू, कहीं है नाई बा, कहूँ हौ नाई बा, तेल मसाला नमक से लइके कुल मांग मांग झाड़ू तक के लगावे जात हू, हैं? का एतना थोड़ी ना सत्यार बाटे, फ्री बा। आ जाओ, अइसन अइसन टाइम पे आ जात हू, जाओ मोटकी दीदी, जाओ, जाओ दूसरे दुआरे देखो, जाओ। अरे बहिनी, जब समय खराब होत है दखिनहा, तो बगलिन से बात निकरत है। हाँ, तू भुलात हू, तहार 50 रुपया हम तुरंते दे दिए रहन लाई के। तू भुलात हू, तुहे कौनो गलतफहमी होइ गई। और रही बात धनिया मिर्चा हरदम मांगे कई, तो राजा जे होइहैं तेहू क सामान घटत है। एतना घमंड नाई करे के चाही बहिनी, और सबके जरूरत लागत है। चलो, अइसन कौनो बात नाई है, चलो हम बगलिया चाची की देख लेत है। ई मोटका देवी हमेशा मुँह उठाई के मांगे चली अइहैं, मांगे, मांगे चली अइहैं मोटका देवी। आ कइ ले बहिनी, सुने के भगवान नसीबिया में डारे हैं तो सुनही के पड़ी। चला कौनो बात नाई है, चाची के यहाँ जाके देख ली। सारा मूड खराब कइ दीन, भैया कान कहाँ रहि गइन, अभी नाई नाई। हाँ, ई मोटका देवी के शकल देख के मनहूसियत फैल जात है। ऐसा है कि मम्मी जी, मैं जा रही हूँ अपने मायके, मैं अपने भाई को रक्षाबंधन बांधने जा रही हूँ, तो तुम रहना ही, बनाना खाना। अरे बहिनी, तू चली जाबू तो हम कैसे बनाइब खाबे, आए? कैसे बनाइब खाइब? बनाई खियाई दू रोटी, जाओ। ऐसा मैं तुम्हारी नौकर हूँ क्या कि तुमको बना खिया के जाऊंगी, हैं? मैं जिंदगी में यही करने आई हूँ, हैं? यही करने आई हूँ? ये हमार नसीब फूट गई, नसीब फूट गई। तोरे शहर वाली लड़की से कब्बो बियाह नाई करे चाही, लड़कियां रड़ुआ रह जाए, वो ठीक। हाँ। इनके घरे तो पहिले से युद्ध हुआ था, यही युद्ध में कैसे पैसा मांगी, बहुत डर लागत है। अरे चाची, ये चाची। ए, का हो मोटका, का हुआ बताओ? अरे चाची, हमें सौठी रुपया चाहत रहा है। अइसन है, हमरे पैसा वैसा नाई है, आ धीरे से यहाँ से चली जायू। तोरे खान मंगतिन कहूँ देखे नाई, हरदम मुँह उठाए के मांगे चली अइबू, हाँ, मांगे चली अइबू। ऐसे अच्छा कि नैहरे चली जाओ, जब तार मर्द तार खर्चा नाई उठाए पावत है। अरे चाची, अइसन काहे कहत हियो? महतारी बाप शादी का करे करत हिन, यही नाते तो कि बिटियन से छुटकारा मिल जाए, काम जाई, महतारी के ऊपर बोझ बन जाई। अब महतारी कहाँ है ये बाटे, भौजाई भाई हैं, हैं? महतारी नाई तो नैहर के, अरे 1 घंटा चल जाए तो उहे बड़ी बात रहत है। आ चाची, अगर पैसा होता दे दो ठीक, लेकिन ये सब ना कुल कहो उल्टा सीधा। अरे हमार मर्द आज पियत ना तो काहे सब ऐसा कहबे करत। अइसन है, इज्जत से मोटका लेक्चर ना देव, चली जाओ, हमरे पैसा वैसा नाई बा, जाओ। जात है चाची, ऐसे मनई धारा कहि दियो, इंसान बन के कि मोटका पैसा नाई बाटे। का इतना ताना महना सुनाई डारत हो चाची, गरीबी में केहू साथ नाई देत। हाँ, आ ऐसा ना कहो कि केहू मांगत वांगत नाई। अभी नहीं अपने आए रहू, हमरे कोहड़ा फरा रहा मांगे, एक कटोक दे दिया नहीं। तो इंसानियत, इंसान इंसाने के काम में आवत है चाची, ऐसन बात नाई है, लेकिन समय बदलत इंसान के देर नाई लागत। लेकिन चाची, यस कहे के नाई चाही, जान ले मनई में रहो। अब जाबो कि धक्का मार के तुम्हें मोटका भगाई देई, हैं? बहुत तोहरे बातें आवत है, भागी जाओ यहाँ से। अरे जाई थे चाची, हम यहाँ रहे नाई आई है। आज हमार मर्द पियक्कड़ ना होत तो हमें केहू से मांगे जरूरत नाई पड़त। देखो भाई बहिन, अगर आपन मर्द नाई कमात है, नालायक रहत है तो केहू कामे नाई आवत। आज अगर पियक्कड़ ना होत हमार मर्द, तो हम यहाँ बाहर का लात गारी काहे सुनित, काहे सुनित? ई दहिजरू पुतवा अगर पियत ना, अगर दहिजरू पुत अगुआ मिल जाए तो वन्ने कोढ़ी चप्पलवे से मारी तो वन्ने। उहे अगुआ हमार शादी करवाई से एक ठो पियक्कड़ से। तो भाई बहिन, हम्मे लागत है, हम्मे पैदल जाए के पड़ी, अब हमरे पैसा नाई है। चल थई अपने बिटिया के लई ले, अब पैदल चली जाब। अब का करी, 1 साल के बाद आवत है रक्षाबंधन, तो हम अपने भाई के कलाई नाई सुन करम ना, तो हम पैदल जात ही रक्षाबंधन बांधे। भाई बहिन, अगर चाहत हो कि हमार गरीबी दूर होई जाए, तो प्लीज भाई बहिन, जे ना सब्सक्राइब किए हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब करें, आगे बढ़ावे कि हमार गरीबी हट जाए, हम आगे बढ़ी। तो भाई बहिन, हाथ जोड़ के निवेदन है कि आप लोग हमार सपोर्ट करें। ये बहिनी, का भैया, थक गए बिट्टी, थक गए, हाँ, थक गए। मम्मी, अब नाई चले के मन कहत है, मम्मी। अब पैदल नाई चले के मन कहत है, बहुत थक गए ना, मम्मी। अरे बिट्टी, कुछ दूर है और, पहुँच तो गए, तोहरे मामी के गली में पहुँच गए। अब घर ही तुरंत पहुँच जाती बिट्टी, थोड़ी देर और चल चलो, कष्ट करे। ए बिट्टी, चलो यार, चलो, संघर्ष करे के चाही जानू, यह जीवन है, संघर्ष ही जीवन है। चलो देखो, 100 रुपया ऑटो में खर्च होई, बहुत पैदल चली आए, थोड़ा सा थकान लग गई, लेकिन चलो, अब मामा के यहाँ बच्ची जाओ, कौनो चीज का जिद उद ना कियो जानू, नहीं तो सब कहीं खाए के नाई पौतिन है, इनाई की मिठाई देख के कूद पड़ी, तो ठीक ठाक से रही है, मामा के यहाँ बस पहुँचे वाली है। ठीक है अम्मा, चलो। ऐसा है, मैं जल्दी से चली जाऊँ अपने मायके, और नहीं तो जो गरीब हमारी ननद है, वो आती ही होगी। हाँ, अब उसको ही नेग चार देना पड़ेगा, बनाना खिलाना पड़ेगा, इससे पहले मैं निकल जाऊँ अपने मायके। अरे भौजी नमस्ते, तैयार हो का नैहरे जाए के? हाँ, मैं मायके जा रही थी, लेकिन बीच में आप टपक पड़ी, तो रास्ता छोड़िए, हमको जाने दीजिए, हम जा रहे हैं मायके। मामी, मामी, मामा कहाँ गए? ऐसा है कि मामा भी तुम्हारे मामा जो हैं, हमारे साथ जा रहे हैं। हाँ, वो क्या करेंगे यहाँ पे जब मैं मायके जा रही हूँ? ए भाभी, भैया के बुलाए द्या, हम रक्षाबंधनवा ऐसे खड़े खड़े बांध दे भाभी, आ चल जाई ना भाभी, बुलाए दे भैया के। ऐसा है, तुम लोग गरीब खाने से मुंह उठा के चले ऐसा ना कहो, हम एकर लालच ना आई थई कि हमें पैसा मिली, का मिली। और हमरे भैया के एक बलाए दे, हम रक्षाबंधन ऐसे खड़े खड़े 2 मिनट लागी, अब बान्ह के चली जाई भौजी, हमरे भाई क कलाई सून रही है। भौजी बलाए दियो, हाथ जोड़ी थे भौजी, बलाए दियो हमरे भैया के, बलाए दियो, यक्के हमरे भाई बाटे, रक्षाबंधन बान्ह लेई भौजी, तब्बे जाई। ऐसा ना चली जाओ, काहे उनके कलाई सून रही, का बान्ह वान्ह दी। हाँ, यहाँ से चली जाओ, मुँह उठाई के चली आवत ही। अरे ये बहिनी, काहे ते गिड़गिड़ात है? अभी तोर भाई जिंदा है। अरे हमार भैया, अरे हमार भैया, ई गरीबी ऐसन कौन चीज हो कि कहूँ नाई पैठारी लागत। ए हमार भैया। ए बहिनी, और ते गलत सोचत है। कुल रिश्ता पैसवे से नाई चलत है। और कैसन ते गरीब, अभिन तोर भाई हन, हैं? तोर भाई अभिन बाटे, ते गरीब नाई है। हमार बहिन, एकलौती बहिन हमार हो, हाँ? अब्बे इन्हें हम बताई थे भैंसियो कई, हमरे बहिन का इतना अपमान की सही। चुप रहो बच्ची, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, शांति से बनाए रहो। अभिन तोर भाई जिंदा है, हाँ, तोरे भाई जब तक सांस चलत है, केहू के आगे भीख मांगी जरूरत नाई है, तोर भाई जिंदा है। ए साली कुतिया बदतमीज कहूँ कई, तोहरे खान नागिन जेका मिल जाए ना, तेकर एकदम जाना जीवन एकदम बर्बाद होइ जाए। हमार यक्के बहिन, अउर ते भिखारी कहत है रे, हाँ, भिखारिन ते, वो हमार बहिन नाई, हाँ, अभिन ओकर भाई जिंदा बाटई, अपने भाई के जिंदा रहा, तू गरीब नाई होइ सकत, हाँ। लाओ बहिनी, हमार राखी बांध, ए नगिनिया, जाके हमरे बहिन खातिन पूड़ी सब्जी बनाई कई और लइके तुरंत आ, हमार बहिन खाए पी के तब जाई। अरे भैया, रहे दो भैया, रहे दो, हम खाना वाना नाई खाए थे, भूख नाई लागे। ला, हम ऐसे खड़े खड़े रक्षाबंधन बांध दे, आ हम जाई घर आई भैया, भौजी के ना डांटो, कुछ ना कहो भौजी के। ए नगिनिया, सुने नाई, जा घर में पूड़ी सब्जी बनाओ। हाँ, और कहूँ नाई जाए, नहीं हरे वहीं रे, चल घर में, चले अंदर तो, हमार बहिनिया आई बाटई। हाँ, हमार बहिनिया आई बाई, ओकर स्वागत में लग जाओ। अच्छा, अच्छा जी, अच्छा, अच्छा। ले बहिन, राखी बांध हमरे हाथे पे। हाँ, कलाई ऐसा नाई हमार सून रही, हमार बहिन आई गई। हाँ, हमहू ये रोते रहन कि हमार बहिन अभी ना आइस नाई। ए राखी हर साल काहे ये सवनवा में, राखी हर साल काहे ये सवनवा में, ओ भैया, बहिने के रखिया हरदम मनवा में। हे राखी हर साल काहे सवनवा में, राखी हर साल काहे सवनवा में, ओ भैया, बहिनी के रखिया हरदम मनवा में। ओ बहिनी, बसेलु तू हमरे परनवा में, ओ बहिनी, बसेलु तू हमरे परनवा में, ओ बहिनी, हरे मनसा पूर करब तोहर हर जनमवा में, ओ बहिनी, बसेलु तू हमरे परनवा में। ओ राखी हर साल काहे सवनवा में, ओ भैया, बहिनी के रखिहा तू मनवा में। ओ बहिनी, बसेलु तू हमरे परनवा में। हे जी, आज हम्मे आप लोग का प्यार देख के बहुत अपने गलती के एहसास होई गई। हम्मे माफ कई दियो, माफ कई दियो हम्मे। ए दीदी, हम्मे माफ कई दियो, बस गलती नाई होई। आप लोग के हम बहिन भाई के प्यार पे प्रतिबंध लगावे चली रहन है, जबकि भाई बहिन का रिश्ता अटूट होए। हम्मे माफ कई दियो दीदी, हम्मे माफ कई दियो। अरे भौजी, चलो कौनो बात नाई, तुम्हें अपने गलती का एहसास हो गया और ऐसे बड़ी खुशी और का चाही। हाँ, अब भौजी एक चीज हम बताए दिया चाहित है, हर बहिन अपने भाई के राखी रक्षाबंधन बांधत ही उनके रक्षा के लिए, कब्बो ही नाई कि हमें कपड़ा लत्ता मिले। ई कुल जैसे तुम्हें एहसास होई गए, बहुत बड़ी खुशी के बात है। अब माफ कई दिहन भौजी, माफ कई दिहन। हाँ, तुम्हें अपने गलती का एहसास होई गए तो हमरे लोग माफ कई दिहन, लेकिन आइंदा फिर ऐसी गलती ना किहू। नाई जी, कब्बो ऐसन गलती नाई हुई, कब्बो। तो भाई बहिन, हम आप लोग से भी माफी मांगी थई, हमसे इतनी बड़ी गलती होई गई, हम बहिन भाई के प्यार पे उंगली उठावे चली रहन। तो भाई बहिन, जौन आज यहाँ भाई आप लोग से निवेदन है, कब्बो न करिहैं। भाई बहिन के जितनी माई बहिन ही, सब है अपने भाई बहिन के रिश्ते पे कब्बो प्रतिबंध न लगावे। भाई बहिन के रिश्ता तो अटूट है। तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। तो भाई बहिन, इन्हें अपने गलती के हमरे भौजी का एहसास हो गया, ऐसे बड़ी खुशी और का बात है। तो